घरवा ना देखाता, कहे रहे ओके घरे दुआरे रहे, पता न कहाँ गइल बकचोदी पगली। पता नहीं कहाँ गइल पगली के, समझे में नहीं आवत। हर काम करत रही त हमेशा पगलाते रही। कहाँ गए पगली? पता नहीं कहाँ गई, कुछ समझी में नहीं आवत बा। ए बच्ची रे। का रे माई? का भैया? ई बताओ, हम कैसे हमार जिंदगी पार होई? हाँ? हम का बताई ये भैया, हमरा तो कुछ समझी में नहीं आवत। नहीं, हम्मे ऐसन पागल मेहरारू से हमार पाला पड़वा देली कि ना तो हम यही पार होत बाई, ना तो वही पार होत। ए भैया, हम ना जानत रहे। अब ई बताओ, सदाई के पागल हो कि अब पागल हो? रात के कहत है, तई खटिया बिछौना बिछाए दे और खटिया उलट देले। आई हो दादा। और अरे उलट के, भैया। हे देख, उलट के और गोड़ा ऊपर बा चारो, वही पे बिछावत बा। अरे मोरी बपाई हो। अब मने करत है ना तो बाजे बदे तैयार हो जात बा। अरे बाप रे। अब वो इतना खइले पीले बा, हम भैंसी की ना, हमार तो खुदे गांड फाटत बा ओसे। हाँ तो हाँ पे उ मोटाइल बा, खात बा, और सुन, दिमाग आउट घसर दिमाग घसर ना। जितने ओकर दिमाग आउट, उतने ओकरे ताकत है। और उतने हमार ओकरे ऐसा खुराक, अरे हाथ ऐसा पकड़ लेते हो ना, हाँ। हमरे हिम्मत ना कि छोड़ा ले। अरे मोरे बपाई, इतना बजिंद भइल बा। ओकरे ऊपरा कौनो चीज हव त नहीं का? अरे भैया, जैसे खाइए मालूम दे। पलल बाटे उ। सही कहा। अरे, अभी कैसन चकराइल, मोटाइल, कोराइल चली आवत बा। का? लेकिन भैया, हम का करी? ए माई, कौनो जुगाड़ लगाई के हमार ओसे पीछा छोड़वा देती, नहीं तो हम सब बिना मौती मर जाब रे। अब भैया, हम का करी? उ माई बाप तो कुछ सोची के कइले देख बा। उहे आवत है माचत, माचत। आवत है। देख, उहे आवत है रे बप्पा रे। हैं, हम तो डेराए के अरे भैया, हम डरवा, डरवा, डरवा। का? ए माँ। का? बैठ। अरे, अरे। उ का रे? अरे, हगनहवा डब्बवा ले ले रे माई। हगनहा डब्बा? हाँ, का धर, धर। करबू हो? तेल चुराए, तेल। तेल? ए, हगनहवा डब्बवा में। तेलवा? तोके लगाई। अरे, ना चुराए पानी हमा लगावे के। अरे, बड़ी बपाई, ए बच्चा। हम्मा दा, हम्मा दा। दे दा, हम्मा दा। हाँ, दा, दा दे। तोके लगा दे। अरे, नहीं, हम्मा जी लगावा। देखली माई? अरे भैया। देख, हम का करी? तू बड़ी, हाँ? मैं छूट गई। तू दा, हम रख देई। नाही, कपारे पे रख। नाही बहिनी, तू राय हमरा कपारे तेल धरे के। अरे पानी है माई, पानी है। पानी है? हाँ, तेल ओ समझ के बहिनी, तेल है, पानी है। बैठा, अच्छा। तेल। नहीं, बैठा। तेल ना, बैठा। तेल, तेल। अरे, ई बैठा, कुल खराब बैठा, कर बैठा, दे ये भगवान। बैठा। जौन नहीं। पागल मेहरारू। चुरा दे, चुरा दे। अरे, हगनहवा डब्बवा रहल है। नहीं, तेल ना रहल, पानी है ई। ए बहिनी हो, तोहे का कही रनिया, बताई। अच्छा, बताई, मट्टी के तेल? नहीं, मट्टी के तेल ना चाहिए। ए बहिनी, तोहार दिमगवा पहिले से रहल कि अब पगलाई अरे हो? बप्पा रे बप्पा। चला, एक्कड़ दुक्कड़ खेले। अरे नहीं, हम एक्कड़ दुक्कड़ ना खेलब। अरे बच्ची, बचाओ रे। अरे का हम बचाई? हम तो रात भर खुदे मरत हई। ऐसे, हैं? तो हम परेशान कराला भैया। तो ए बहिनी, और चला घर से चलब। अभी बता। एक्कड़ दुक्कड़ खेलब। एक्कड़ दुक्कड़। एक्कड़ दुक्कड़ खेले। देखा, ऐसे ना, ऐसे, ऐसे खेले के, हाँ। ए भैया, हमरे तो ई का बुढ़ाई जाए, हमार हाथ गोड़ तोड़ देई हो। ओकरे बाद तबन कहा थे, एके ना, ए देख। ओकरे बाद रस्सी लियावा, तो ए, पहले हम ऐसे से कूदा, बनारस, बनारस पागल खानवा में भर्ती करा दे के। अरे भैया। हैं? चला रस्सी कूदे। चला। चला। ए माई, हम बहका के लिए जात है, तो तैं जौन हो, हाँ भैया। आवा चली, आवा। अरे बहिनी हो, यन त एक्कड़ दुक्कड़ खेला जात हई। एक भगवान भोलेनाथ इनकर दिमाग बनाए देन, एक्कड़ दुक्कड़। बतावा बहिनी, अब बुढ़ाई दाएं, हम बकात हई ऐसे कूदा, अक्का भक्कड़ तब त हमार टंगरिया तोड़ दई है बहिनी हो पगलई में। वहुए हरियर उपान ना हो, तब पगला जइहें का पता चला, जब संगे जाई त जइहें, नहीं का पता चला कि कुल गहुए सहित के धई दीन। एक तो उनकर दिमाग पता नहीं कहाँ गयल बा कि एकदम उड़ी गयल बाटे। आय, ओकरे नैहरे फोन कइके बतियाई। ए माँ, ए माँ। का? माँ हो, वो तो हाथ ढील है जी। हमार ढील? हाँ। अरे बहिनी, ढील हेरे बहुत, अरे, अरे मोरी बहिनी, ढील तू रहे दा। मोट है। बहुत अरे, मोट है। ए बहिनी, हमार मुड़िया जिन तोड़ दुहू हो। बहुत अरे मोरी बहिनी। बहुत मोट। अरे बहिनी, तू रहे दा, ढील हेरे के हो। बहुत मोट मोट है ढील। अरे ना खाए रे तू काहे? बक, ढील खबै रे। अरे बहिनी, तू रहे दा, हमरा ढील ना हन। जल्लू, चला, तोरे नैहरे फोन कर देई। ढील ना हन, बक। अरे, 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 कहाँ रे? गिराए देबे, बताए देबे दिमाग तो अब सही ना हो। अब तोरे नैहरे फोन करब, तोर भाई बाप अइहे तै जो। हम अपने बेटा के दूसर बियाह करब। ए पे हम बैठे, भैया बैठी हैं। अरे हाँ, भाई सरकार की तू बैठ। पे बैठा। हाँ। हम ऐसे पी, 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 गाड़ी चला, हुर, हुर, हुर। तय करत, अरे तय करत है, हमहू करइ लागे। हाथ जोड़त है, दुहाई देवी की। तू हुर, हुर, ऐसे, ऐसे, ऐसे पहले गाड़ी चला। सुन, तोर इहे हाल रही त अब हमरे बेटवा क हमारे के परवरिश करी? अब तोरे बाप से आज फोन कई के कहब, तू आपन लड़के, हाथ जोड़त है समधी भाई, तू ले जा, हम अपने लड़का के शादी करब। हम हाथ जोड़त है। नहीं, तू जिन हाथ जोड़ा, तू अपने नैहरे जा। अच्छा, नैहरे का? हाँ, अपने बेटवा के बियाह करब हम। अरे तब तो मजा आ जा, ढिंचक, ढिंचक, अरे ढिंचक। हे ढिंचक माई। अरे बाजा बजे ना। हाँ, तो हम अपने बेटवा के बियाह कर, तोर थोड़ा करब अब। तब तो मजा आ जाए, डॉक्टर की सैया के साथ मड़ैया में। अरे हमहू के पागल कर देबू तू तो देवी, हमहू पागल हो जा तोरे खातिर, हमहू ढिंचिक ढिंचिक करे लागब। नाचबो कि ना नाचबो? अरे हम ना नाचब रे। नाच हमरे साथे। ना। बियाह करबू ना? हाँ करब तो तू तोर हट, पिंड छोड़। पिंड, अरे हम रहा तब तो नचवाएब न तोहरे साथे। नहीं, हम ना नचब। कोई ना है, हम ही नाचब। कैसे? कुल लड़कन के बोलाए है। अरे बाप रे, का तू रे, हे माई? अरे भैया, ई हम पगली के संगे का मचौले अरे हम कैसे का तो ढिक ढिक। तहू जाने। अरे ई पगल। यही संगे तहू पागल हो जाता। अरे सही बात भैया। ना बताई ना। अरे का सुनी है? तोहर बियाह होत हौ। हमार बियाह होत हौ? हाँ। ए माई, रहे काहे देती? रही अपन के, एदे गोबर गिरदर करवाए, उ अपन कायदे से रही, अपन रही। हाँ, चल भैया। हाँ? हाँ, जब थैले ऐसा रहो, पगलाई मुँह के कुछ कह दे। नहीं, ना करी, पागल एकदम हो जाई। बताई ना, और जब बाजा बजे ना, तब तोहू नाचो, हमहू नाचब, खूब मजे से। हाँ, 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 खूब ऐसे, ऐसे खूब नाचब। लेकिन हमारे मेहरारू कुछ कहू जिन। कि मेहरारू तहार हा? हम बियाह कइके लेके आई। तब मेहरारू लेके आवा ना, हाँ। तो हमके रोटी दे ना। अरे, तोहार रोटी दे, तोहार कपार दबाई। हाँ, तब? हाँ? देखा, इनका बियाह होता। हाँ। अरे, तब का सैया के साथ है मड़ैया में, ना। मड़ैया ई जगह में। बस कर, हे माई, अरे भैया, चल, चल, तोर हम चल, चलिया, चलिया, चल। चल, चल। हे भगवान हो, हमें पगली के लेके कैसे खेऊ? अब ओकर बियाह कर दे, उ घर में जाई, तू फूली कि हमहू जाब, हमहू जाब। अगर उ कत्तो बतियावत हो, तू मार करी, हमहू जाब। ना कुछ करी त ना चली लागी। अब बतावा, हम का करी, हे भोले? सुनत हो? हाँ। ऐसा ना, घरे चला। अब तो हमार बियाह शादी हो ही गल। हाँ। और चला घरे, और हमार माई हाँ। जैसे जैसे कही, वैसे वैसे रहे। चलो ठीक हवे। और हमरे घरे में एक पागल नौकर है। पागल है? हाँ, थोड़ा सा दिमाग कमजोर रहल तो हम कहे, "माई हमारे कॉलेज की ये बचवा हो, कहाँ जाई?" पर अल्लाह दे दू रोटी खाई अपन। भौजाई इनका तार? भौजाई ना है भाई, अब कत्तो से रहली निहार वहार से। अच्छा, वो मतलब आ गई है। हाँ, आ गई है, तो वहीं अपन खाए पी के अपन अगल पगल किने पड़ल रहा लीन। चला, कामो तो करत हुई कुछ। काम कुल करिहे, जवन काबू तवन कुल करिहे। चला, तब ठीक तो है, का दिक्कत? आवा, आवा। जिन छोड़ाए जे जना गइल, पता नहीं कहाँ गइल कि नाहीं देखात बाटे, और नहीं नंगई करे रहल। बतावा, मियाँ बीबी घरे में जाथन, का बतियइहें, का सुनिहें। अब उन पगला जाए के का समझिहें, उही कुदिहें, उहो नई नवेली आइल बा, कहता कि हे माँ! का? हम जाते चलो तो हूँ। कहाँ रे? दोनों जने पता नहीं का फुसुर फुसुर बतियात हैं धीरे धीरे। सुन, मेहरारू मन से दू है, वहाँ ना जाए के। नहीं, हम जाबै। अरे सुन, पक, हम जाबै। अरे सुन। का? ओन्हरे के लड़की जब उठ जाई ना, त लड़की लड़का होइहैं, बाबू आई। हम जाते खेलावे। नहीं, सुन, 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 सुन। अरे अब जिन जो, अब तब से जाते भरे में लड़की लड़का हो जाई। ना, हम खेलाए। अरे सुन। नहीं, हम खेलाए। नहीं, सुन, सुन। नहीं, हम खेलाए। अरे, हे सुन, हे पगला, हे सुना, हे पगला, सुना, बतिया माना, हे देवी, हे सुना, हे पगला। अरे, अरे नहीं रे, सुन, सुन। अरे बेटवा, पतो कैसे सूतल होइहैं, सुन, सुन। सुन, देख, हमार बात। नहीं, फर्जी, फर्जी रुक। तोके नई नई चार ठे साड़ी बेटवा लियाल हौ। हमके? हाँ, हम जाके पहिने। नहीं, सुन, पहिर जिन। हाँ। जब उन्हरे रहिहैं, तब नन्ही मुन्नी आई, बेटी बेटा होइहैं, तू खेलाऊ, ओकर गाँड़ धोऊ, ओकर टुक्का कचारू, ओकरे मेहरारू के सेवा करू। हाँ। हाँ, तोहर चार ठे साड़ी लियाल है। हाँ। हाँ, और तू जात हऊ, अब उन्हने का करत होई करा, तो तू जाए के का करबू? उहाँ का देखबू? का करत होइहैं? एकर पर सूता है। तो हम खटिया के नीचे सो जाब ना? नहीं, तू जिन जा बहिनी, खटिया के नीचे जिन जा। अरे मोरी बहिनी, सब का कही कि अब वो एक नई नवेली घरे में आई हो, कही कि इनके घरे में पागल हउवे, मनसेधुआ के सूते ना देत हई। चलू, उ छोड़ के चल जाई तो का करबू? अक्कल सब तोहार तो हाथ हो ना, हाँ। तोहार तो संगे संगे काम करी, तोहार खाना देई, तोहार कपड़ा कचारी, तोरे संगे हंसी। कच्ची बोली, ओकर बाबू होई खेलाऊ। हाँ, हाँ, हम तब खेलाऊ। हाँ, लेकिन वहाँ जिन जाया। अच्छा, ना जा। हाँ, तू अपन ही नाचा। चला, गोबर उठाए चली। हाँ, चला। चला, गोबर उठाई। चला।